इंतजार करत ही दुआरे, बूढ़ा बुढ़ऊ अबहीं आए ना। आए जाए त नहाए खाए त हमहू खाई पी। झाड़ू पोछा बर्तन सब होइ गा है, बस खाइन खाए का बाकी है। आए जाते हैं, का जनी कौने खेते खलिहाने चले जात है, पलट के आवे का मन ना कहत है। एक तो बताई बच्ची, ये सब 1 बजे से पहिले इनके मुँह में अनाज ना जात है। का जनी कैसे जियत है, हम तो नाश्ता पानी किहे हैं। भले नाश्ता पानी कइ लेतू, केहू पागल आ जौन 1 बजे तक बैठा रहे? भले कह रहो, अबहीं आई ना अम्मा? नाही, ना आई, ओनही तो आशा लखत यही। और नाश्ता के रात भुखियो लाग जात है टाइम पर। अब ओनही का आशा में बैठी यही, आए जाती तो खाए लेती बूढ़ा, हमहू खाए लेती। अम्मा से बात करे के रही भौजी, एक ठो बात करे के रही। का ऐसा मामला है जवन अम्मा से कहा चाहत हो? अरे तोहार भौजाई कौनो महतारी से कमी है? हमसे कहा, बताए देब हम अम्मा का। अरे भौजी, यह बतावे के रहा कि आज हम अइबे ही लड़िकन का लइके, 2 महीना वहीं रहबे। अच्छा ठीक है दीदी, आवा फिर हम तोहरो हिस्सा खाना पानी बनाए ली। अरे नाही भौजी, ये जूनी ना अइबे, संझा ले अइबे, खाए पी के अउबे, खाना वाना शाम के बनाई, ये जूनी का ना। अच्छा ठीक है बच्ची, रखत ही। नमस्ते भौजी। अरे दादा, अगर हम हियाँ 2 महीना रह गएन, तो हमार तो मटिया पलीत हो जाए। तीन चार ठो लड़िका लइके आवत यहाँ, तिनका टरिहे न खटिए खाब मंगिहे। और हमार आदत अब छूट गया तरह करे के। एक काम करी, बूढ़ा का बाद में बतइबे कि आवत यहाँ, अपना पहिले चली जाई हम। ला जाई, हाली से तैयार हो जाई। अब आवे बूढ़ा जौने चट्ट से चली जाई हम, कौनो बहाना मार के अपने नैहरे। हम हियाँ ना रहबे दाईगिरी करे का। चलब उनका बने बने ले लइबे, उनके लड़कन के कपड़ा लत्ता धोइबे। हमहू चली तैयार होई, भौजी से कह दे ही, तो इंतजार करत होइहैं भौजी हमार। दुलहिन, ए दुलहिन, आ तनी हाथ गोड़ धोआई दे नला चलाई के, तो खेतवा में बड़ी माटी रही। अच्छा किहो अम्मा आइ गो, तोहरे आशा लखत रहे बहुत देर से। कहत रहे हमरे भैया के फोन आए रहा, तनी घरे कुछ बात ही कहे, चली आवा दीदी एक दुइ दिन का घरा देखिला, हमार भौजाई नैहरे जाती रही, यही के मारा तो हम जाती ही, खाब बनाए के ढाँक दे ही कुल, और अपना खाए ले ही। तू खाए लू, बाबू के दे दू, नहाए धोए लेइहैं। देखी थी संझा तक चली अइबे, नहीं एक दुइ दिन में अइबे। अच्छा ठीक है, जाओ चली जाओ, हथवा धोआए दे हमार। नाहीं, हथवा बाबू धोआ दे, हमार सड़िया खराब हो जाए, छिट्टी पड़ जाए, संडिलिया खराब हो जाए। हाँ अम्मा, एक बात तो बतवाइन का भुलाए गए। दीदी आवत यहाँ, तो आज संझा तक पहुँचिहैं, तो देख लियो उनका। अच्छा ठीक है, बच्ची आवत बे। काव कहीं फोन उन के रही? यह कहत रही कि हम आवत यही, 2 महीना तक का रहबे। अच्छा, ओनही के मारा तो ना जाती है तू? अरे का बौरानी अम्मा, 2 महीना हम नैहरे परी रहबे, वह 2 महीना रहिहैं। अच्छा, हम निकरत ही, देख लिहो यहाँ तो। ले, गई अपना हमका चकमा दई के, अब वह आवत यहाँ बिटिया रानी हमरे। एक गिलास पानी लइके न पिए और कहा थी 2 महीना रहबे। अगर लड़िको बच्चा कुल लइके आवत होइहैं त गति होइ जाए हमार। अम्मा, कौने सोच में डूबी है? देखा हम आइ गए। आइ गयो? चला नल चलावा, हाथ धोई। ई का बात या, आएन न भेटियो, न मिलियो, न बोलियो, चला आउ त काम बढ़ाई दियो। कहाँ गई भौजी जौन हथवा ना धोआवत है, नहीं धोआई ले। भौजी गई अपने नैहरे। रही बात अगर हियाँ आराम करे बदे आए हो, तो भूल जाओ, काम कइके रहे खोए तो रही ना, जौने पाए आया वही पाए लौट जाओ। आय, ई तो हमहिन भारू होइ गएन। अबे लड़िकवे ना आए, लड़िकवे अपने पापा के साथे संझा की आई हैं। काव करी, रही कि ना रही? चला हम रहि जाई थी, और आज उनका फोन कइके रोक देब कि लड़िकन का वहीं रोके रहा। भौजी तो हियाँ हमसे बात की, अपना चल दी। यह तो, यह तोहरे कच मच लद्दी बद्दी के मारा हम्मे लागत दुलहिन गई ही। कौनो बात ही नाहीं ना, खाब बने गए हैं, चला परस लिया, खावा जाए दूनो जनी, और नहाए धोए ले बप्पा उनहू क दे दे, हमहू क दे दे, और रहा अब देखा जवन बीते क होए तवन बीतबे करे। अब तो अम्मा 2 महीना रहा तैयार है, अब ना रहबे। आज संझा को उनका फोन कइके मना कइ दियबे, अब काल्हिन चली जाबे। यह बात यह है, हम ना कइ खवाए पइबे। अगर कइ के खाए के बूत होए तो बिटिया रुका, ना अपने घरे जा। और देखा भौजाई के चतुरई आप सब कि नंद के आवाज सुनी तो पहिले भागी। वीडियो कैसा लगा कमेंट में।